ल्या ललका जिज्जी पकड़ावा, अपना लड़िका अपना तो पोजा बना बना निकर दिहु सभै जनी बजारिया। हम तहारा लड़िका खेलाई, मने हमहू चलक रहा बजरिया। आई रे दादा, मने ई तुहसे के कह रहा दखिना, तू हमार लड़िका लइका आए परव। किड से मोड़ लागी जात है, वैसा वका लइका चली आवली जब जब तू। हाँ, किडी से मोड़ लगावे करती लइका चली आवली लड़िका। ले जा घरे सुताया। जब सुताए रही तो कौन जरूरी रहा लइका तू चली आओ। जाओ, जाओ, सुताए आओ ठोक ठाक के। कही आवे दो बजरिया। वतनिया घरी भर लीली लीली सूती रही सभे। अब जाती हो बजारिया, जतना चीज बताए है, कुल ले ले आयो। एक चीज त्योहार का भुलायो ना का बताए देत है। आ का करी अम्मा, पैदरा ना जाई तो का हेलीकॉप्टर से जाई? अब जवन होशियार है तौन लावा जाए, कहूँ पढ़े लिखे है कि लिस्ट बनाए ली। ओहो जिज्जी, यह ललका जिज्जी के लड़िका अगर ना रुआवत, हम ना लइका आए होई दौड़ल ला दिया, तो निकल जाती चारों जनी, हम मनाए लेती वहाँ। जाओ दादा, गजब बात करत ही तू दखिनहा। मने हमसे भी ना हमें पछुआहिया कहिस है और ललकनियो कहिस है, चौर मुसुक्कनो कही है कि चारों पांचों जनी चला जाई ले लिहो दखिनहा का। जब सभे देखिस तू नल पर बैठ के एड़ी खुरचत हियो, तो ई भई कि अब्बा ऐसे चली चलो और वहीं से अपन ले लेबो नहु का। अरे तो उहे बजरिया जाए मारा एड़िया खुरचत रहना और ना कोनो बात है। झोरा झंडी वहीं धई आहे खूंटी लगे। अब यह लड़िका रुआवे लाग, ललका जिज्जी त लइका भाग्या न कि दादा लाओ दे दी पियाई दे थोड़े के। हम बाऊ नाई पियाई बुआई, ले जाओ उनके दादा के दियो, वैसे हमरे कमजोरी होई गा है। हाँ, जहाँ जाओ तहाँ लड़िका टंगिया के लिए चली जाओ। अरे अक्किया ना बई है जहाँ बूढ़ा खिलावा कहो बूढ़ा। हाँ, हाँ, अइया लोग, हम लड़िका पैदा कई कई दे दो, फंसी रही वही माँ तोहरे लग घूमो। अच्छा छोड़ो कुल बात, जा रे दखिनहिया, दैया ललकनी के दुल्हा का खेलइहा वै। काऊ, काऊ लावे खहो बूढ़ा। अरे नाई जानत हो गझिया गुलगुला मा काऊ, काऊ परत है। अरे दादा, इतना तो सभे जानत है, बकिल तो केतना, केतना लावे खवा का बता देना, बाद मा आई तब भुनभुना। सवा पाऊ खिसमिस, सवा पाऊ काजू, सवा पाऊ बदाम, सवा पाऊ सोंठ, तकब सोंठियहवा बनी तो और मिठाई। ए, तब तो लागत है कि तू है पिसनहवा गोझियवा बनवैबू हमरे लोग से। मैदहवा नाई बनवैबू अम्मा। अरे जब तोहरे लोग का मन कहत है मैदहवा खाए का तो मैदो लई लिहो, 1 किलो ले लाई लिहो। 1 किलो में कान के कर पेट भरी वैसा दतुला बहिनी आवे वाली बाटी। हाँ, एक बगार लड़िका ना जइहे दतुला बहिनी के 1 किलो मैदा कहाँ जराए परी बूढ़ा? तब काऊ चाहत हो, त्योहार एक दिने ना आवे बिटिया हमार, मने रखौनी बांधे ना आवे अपने भाई लोग के। अरे तो मैदवा बढ़ाई दियो ना, 1 किलो से 2.5 किलो कई दियो कि जोने सभे पाई जाए। अरे हई पछुआहिया तो सबले हुसियार ही, खाली देखे भरे में सोझी बाय, बड़ा बिख भरा है अंदर से करे, परसन कापी ही। हलिया गजब जबानी है तहार बूढ़ा, मने तुहे का परसन तापी देखाई गई वै, कवने बेजा कहती 2.5 किलो मैदा लागी, पलिवरवे ना है खचली भाई। हाँ, अब तोने परे दतुला बहिनी लड़के रही ढोए ढोए दिन भर खइहैं, के जाई हाथ पकड़े भइने हुए। हाँ, हाँ, कुल मिला जुला कोई बिटिया दुश्मन ही हमार। रहाई क्यों हम कह देत है, यही पे न करे रखौनी सकौनी बान है। या दखिना तनी सुतारे पेटवा तू अपने हमरे लड़िकवा का दादा नजरिया टनाई जाई। हले हो दादा। 2.5 किलो ले मैदा रही तो पूरा पूरा उठी। तब जाओ, हम 500 रुपया दे दिए है सौदा के। ओकरे बाद अपने अपने भतारिया का पैसा लगाए लगाए अपने अपने बेई चारों पांचों जनी लई आओ। थोड़े थोड़े अपने लग से लगाए देबू तो कुल हो जाई। मने त्योहार एक दिन ला लगाओ तोहरे लोग अपने रुपया पैसा। जीजी, दखिनहा डोलत ना ही लड़िका लइके। जाती दई अउती, ओकरे बाद झोरा लौती चलती। जतने देर है खड़ी रहबू, उतने बूढ़ के डिमांड बढ़ी। हमारो दादा कुल थोप दी हमरे लोग के ऊपर। चलो अपना पैसा खर्चा करो। जिज्जी हो, कौनो मेर का करकच ना होए पावे। चलो 100-100 रुपया लगाए दिया जाए। केहू अपने तरफ से चीनी ले लियो, केहू मैदा ले लियो, केहू डालडा ले लियो, ऐसा ऐसा। हाँ हो जीजी, आखिर बूढ़ा हुआ पिसना हमें गोझिया खइहैं, मैदा हवा तो खाती नहीं है। हटो हो बूढ़ा, हम जाई लड़का कहिए झोरवा लाई। हाँ तो तुहू जो अपने भतारिया से मांग लियो 1500 बजारी के, इनाई की खाली वनहरे खर्च करे, तुहू खर्चा करे खाए। जानी था दादा कि तू हम्मा नाई छोड़बू। चलो अपना खर्च करो। जल्दी आया हो दखिनहा, केहू मिल जाई तो देखे बतुआए ना लागे, तोहरे बड़ा अमल है बतुआए। अरे जीजी हम जल्दी आइबे। सुनो सब है, आपन आपन पैसा लगाए दिहो, बाद में हम जोड़ बटोर के तोहरे लोग का दे दिया भाई। तब तो जानो नीका है अम्मा, हमरे लोग तो डेरान रहे ना, अपना खर्चा करे पड़ी। अरे अब मौके से नाई रहा, जवन दिए है दिए है, अपने अलग से पांचों जनी लगाए दिहो, तब बाद में जब गोहूँ बेचा तो लैनिये से तोहरे लोग का पैसा दे दिया। और जवन जवन कहे है कुल लिहे आयो। ठीक है, ठीक है अम्मा, जाओ तू गरहुआती है यू, ले आए हमरे कुल जौन जौन जानी था। हे पंचमी कया गोझिया, खोबा बानी रे वहम्या सवा पावा खिसमिस परी रे, पंचमी के गोझिया खूब बनी रे। वाह रे बूढ़ा। अरे जीजी, एतना निहाल ही हो जौन बिटियवा आवे वाली है, जैसे गई तैसे गाड़ी पीछे फिरू आवत ही। तब और का, हम तो पहले में जानित है ही, मारा एतना खुश ही, कहत ही आपन लगाए दे तब बाद में दे दिया। नाहीं, ये बाद में देवे वाली नाहीं हुआ, बिटिया दमाद एक बात है ना, एक बगार जौन नतिये आवत है फिर। अरे चलो जल्दी ये गहुआ बेचवा के ले लिया जाई। ए पछुआहा, चलो लपको हो, हो देखो वहाँ आइ गए झोरा लइके दखिनहिया। हाँ, आइ तो गई। अरे वहीं रहो हो दखिनहा, वहीं आइत है हमरो लोग। मनई जौन जौन बतावा गा है, कुल हिसाबन तौल दियो। हाँ मनई, और हमरे लोग का अलगे अलगे लिस्ट बनाए दियो, बाद में हमरे लोग का बूढ़ा गेहूं बेच के पैसा दिहे जौन खर्चा करे रहा। हम बाऊ ई अलगे अलगे लिस्ट फिर नाई बनैबे। अरे तो नाई बनैबो मनई, तो घरा झगड़ा बाझी जाई बाद में। हाँ, वह चाहत हो मनई कि केउ कह दे एतना रहा हमार, केउ कह दे ओतना रहा हमार। हमरे लोग का भुलाए का आदत है, पढ़े लिखे तो है ही नाई। और तकब तोहरे हथवा के लिसिटिया रही तो कोनो बात बगदी तो यहाँ तक आवे लाग तो रहब तोहरे लगा। चुपाई मारि के मनई लिसिट बनावे केतना देर लागी, नाव लिख लिख वही कगवा लिख दियो कि केतना लई गा काव लिहिस। हाँ, हमार नाव लिख लिहो बड़की जीजी, और हमार दखिनहा, और हमार पछुआहा, और हमार ललका, और हमार दखिनहा के जेठानी, चाहे लिख लिहो, चाहे लिख लिहो चौर मुसुक्कन। हम तोहरे लोग के घरे लड़ाई होई, झगड़ा होई, ओकर निपटारा करती हम लिस्ट बनाई ली और पूछ पुछौल करे हमरे दुकानी तक आओ। ऐसने लफड़न तो हम पहली बाजी पड़े जाइत है। अरे मनई कहो तहार गोड़वा धइली, लिख दिहो ई। अब नाय पढ़े लिखे है हमरे लोग तो तू भौकाल बनावत हो चार अक्षर पढ़ी के। चलो अच्छा, बोलो काव काव चाही। सवा पौवा खिसमिस, और सवा पौवा बादाम, और सवा पाव काजू, और सवा पाव सोंठ, 2.5 किलो लिया मैदा। हा देखो, अब तनिको होश नाई रह गए के के काव कहिस। आ जाओ दादा, तू का करे दुकान खोले बैठ गए रहा तब मनई। अब जवन जवन जे कहे बाय, तवन तवन तेकर दई के, और नाव बताई दिया गया है, नाव कागे लिख दियो। हम बाऊ, अजब गजब तोहरे लोग का नाव रहा, नाव तो केउ जनिक हमरे नाय हुआ सब है। जब बिडौआ देखबो तब ना जनबो के का हुए। SD cartoon movie channel search कइके देख लिया करो, वैसे हमरे लोग को नाव जान जाबो। हाँ, यो कमेंट वाला नउआ बोली था, अपन गाँव, नाव, जिला, पता लिखबो तो तार नउआ बोला। अपने नाते बात में वीडियो शेयर कइके कहबो कि देखा, जिज्जी ललका दखिनहा सबै नाव लिहे ही हमार। तो ठीक है, हमरे दुकनियो का नाव ले लियो कि जोने ई गाहकी ढेर आवे लागा। हाँ, हाँ, लई लेबा, परामिस है। जब मनई तू हमरे लोग के लिए एतना नेकी करबो, लिसिट बनैबो, तो हमरे लोग भला तोहरे दुकानी के नाव नाई लेबे, जुरती नह लेबे। चलो मनई, जौन जौन बोली दे दियो, तौलो हाली, ओइसो देर होई गा घरे। ओहो, गरिया के गोलवा तनी फोरी फोरी दियो ना, अंदरवा खुखुआना रहे। हम गरी के गोला पहिलवे फोरी के धरे हई, और देख लेव आँखी के आगे धरा है तोहरे लोग के, चम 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 चमकत बा। अब और हम गरी के गोला फोरी के आपन नुकसान नाई करबे, इही में से लइके जाओ, दूध यस चमकत है, ये बगले हमरे धरा है, देखात नाई है। हाँ, हाँ बाबू, गरिया तहार नीक देखात है, कौनो बात ना है, तौल दिहो। हाँ, तो काव काव कहे रहू, फाइनल एक दाई और बताए दो सब है। बताए दियो हो जीजी फाइनल, सबका संती बोल दियो कदाई तो। काजू रिया, बादाम रिया, खिसमिस रिया, सोंठ रिया, मैदा रिया, गरी रिया, यह कुल। आयो तेल रिया, रिफाइंड रिया, चीनी रिया। तनिक इलायची के दनौ दई दिहो, पीस उठी महकी कुल। और तनिक मुनासिब दाम लगाए दिहो मनई, त्योहार के बात है। केहू घर मा अगर पढ़े लिखे हुए तो तेसे लिस्ट बनवाए के लइके आवा करो। अरे अच्छा मनई, अब की दियो दादा, अगली बार आए तो लिस्ट बनवा के। आओ तौल दी, ले ले जाए हाली, मूड़ खाई लिही, गरी रिया, छोहारा रिया, खिसमिस रिया, बादाम रिया।